लागत है छुगना क माई आवत यहाँ का, लागत तो है बड़े दिन बाद देखात यहाँ। हे छुगना क माई, का हो, आवा तनिक सोताई ले। का बहिनी सोताई, चलतिन यहाँ घरे में केहू अहै वहै नहीं, हमहिन का अकेले काम उम करे के रहत है। अब चली काम उम करी कि यहाँ सोताई? आउ तू बहिनी, तनिक चार दिन के जिंदगी है, तनिक बोल बतलाए लेवा जाए, कब देखाबू है, देखातू है ये नहीं तू। आ कहाँ छतरी उतरी लइ गए रहू? अबहीं कहाँ बारिश होती है जौन छतरी लइ घूमती है? नाही बहिनी, बारिश ना होती है, लेकिन जनती नहीं, दऊ जब मन कहत तब बरसे लागत है, तो हम कहे जात है खेते के ओरी, तनिक ले जाई छतरी उतरी। नहीं भाई, अभी भीग जावे, जनती नहीं केहू आए वाए नहीं करवैया, बीमार पड़ गया वही में। अब बहिनी तू खड़े न खड़े बतलाए लेबू का? आवा तनिक बैठा। अरे चला अच्छा, उती नहीं बैठिन जात ही, जब से आही कहत या बैठा बैठा तो। और बताओ निरहू माई, सब घर में ठीक ठाक है? तहार लड़किया बच्चा पतोहियन सब ठीक ही हैं? अब का तोसी छुपाई छगना के माई, बहुत विपत्ति में चलत ही हम। का होइ गे बहिनी, काहे विपत्ति में चलत यहाँ? का बताई तोसी काहे विपत्ति में चलत ही, बहुत तकलीफ है हमका। अब बहिनी करवा चौथ के त्योहार आई है, हर साल तू एहमा बड़ा खरीदारी करत रहू हो, अब की खरीदारियो ना करबू का? काहे इतना विपत्ति में चलत है, का भा? केसके करवा चौथ बनाई बहिनी? तू खरीद लू का सामानवा मनवा? अरे नाही बहिनी, अबे सामान उमान ना खरीदे ही, जवैया ही कल ओल खरीदे। हम अपने बुढ़ऊ से कहत रहे चला खरीद आई सामानवा, तो कहे ना रे तुमहू बुढ़ाई दो, का जनी का रखा तू बरत रत, लेकिन जाबे हम रखी थे हमेशा तो रखबे करबे। लेकिन तू आपे बतावा का भा है, तोका विपत्ति पड़ी है भैया, हमरे बड़ा चिंता होता है। और तुहिन हमारे एक सहेली हो, तुहिन से बतावत ही, जानती है, अब बुढ़ऊ कैले यहाँ दूसर बियाह, वही के साथे खुश हैं, तो का बताई बहिनी, हम काहे उनके खातिर बरत उरत रखी। ई का कहतिया बहिनी? के? निरहू के बाप कैले हन बियाह दूसर? आ ओस तो ना लागत रहे नो बहिनी ओए। आ हम थोड़ी ना जानत रहे ऐसे होई जाए, लेकिन का करी बहिनी, होई गए तो का करी। तुहिन अकेले यहाँ जेका हम इस आपे दुख दर्द बताए सकी थी, तू आउतू जातू नहीं। अब हमरे ऊपर ही विपत्ति पड़ी है, तो हम केहू और का ना बताई। जान दिया तू हमार सहेली बहुत पुरानी हो, हमार जब से बियाह होई के आए हैं, हम तू साथे ना रहे हैं एक डोला से। तब से का बोलते हैं, हमार तू अच्छी सहेली बनी है, तही बरे तोसी सारी बात बताई थी। वो तो हम जानती नहीं बहिनी, लेकिन बनवारी की दुल्हन कहाँ बाटी? आ तहार पतोहियन कैसे होए दिही होई? अरे नहीं, पतोहियन के वजह से होता है वो बहिनी, वो नहीं सब करवावती हैं। ई काहे कहतिया बहिनी, उन्हन करवावती है? तहार पतोहिया तो बड़ी नीक रही, तोका मार मानत जानत रही, दोनों टाइम गोड़ दबाओ, खाना टाइम टाइम पे देत, लेकिन अब का होई हो? अब चलो इनसे बोलो कि मेरे को करवा चौथ का व्रत रखना है। पता नहीं कैसी है बुढ़ी, एक और आके बैठी है साथ में, अभी वो भी 10 सवाल पूछेगी। काहे कुछ बोलत ना है बहिनी? मम्मी जी सुनिए, मुझे आपसे कुछ पूछना था। कतो तनिक बतलात रहा तो पहुँच जाइए। मम्मी जी सुनिए, बतावा का काम है? ओ मम्मी जी, मैं पूछने आई थी कि कल करवा चौथ का व्रत है, मैं रख लूँ कि नहीं? और रख ना ले तू, तोहार मर्जी है, तोहार मन है तो जा रख ले, और जा हमका परेशान जिन करे, हमका बतियाए दे, हमार सहेली आए हैं बहुत दिन बाद। तो पक्का ना मैं रख लूँ? हाँ हाँ, जा रख ले। बड़ी चुड़ैल है बुढ़िया, देखो कैसे बोल रही है, हमको परेशान मत करो। ऐसा लग रहा है इसको परेशान कर रहे हैं हम। केवल पूछने ही तो आए थे, इसके बेटे के लिए ही व्रत रखेंगे ना, इसके बेटे की ही लंबी उम्र होगी, हमारी थोड़ी ना होगी। लेकिन कैसे बात कर रही है हमसे, हम ये सब करते ही नहीं, लेकिन हमारे बॉयफ्रेंड ने बोला है कि ये सब काम करोगी तभी सब लोग सोचेंगे कि सच सच में तो वाइफ है और काम कर रही है वाइफ जैसा। मुझे समझ में नहीं आता, ये दोनों बुढ़िया सेम टू सेम कपड़े कैसे पहनी हुई हैं, ऐसा लग रहा है दोनों बहन बहन हैं। जाने दो, मुझे क्या करना है, चलो अपना काम करूँ, तभी तो जल्दी काम होगा मेरा। आ ई के आ हो निरहू क माई? आज तक तोहरे घरे में हम कबो एका ना देखे है, पहली बार देखत ही। अरे नहीं, यही सब पेड़ के जड़ हो, जंतु नहीं, ये नहीं, यही सब। अरे जौन बाटे ना हमरे निरहू बेटऊ, एसी बियाह कैले हैं यहाँ। ये पहले छोड़ देन मोटकी का, तो ओकरे वजह से का बोलते हैं, इनके बापू उधर आई गए, इनहू बियाह कैलेन, उन्हें सब स्टार्ट करेन। का बहिनी, सही में निरहुओ बियाह कैले दूसर? अब भैया ओके इतनी सुंदर सुथरी पतोह रही ही गुड़िया, ऐसे दूसर बियाह कैले हैं भगवती गाड़ू है। का बताई बहिनी, अब वहीं उधर आई गए रहे, हमरे दिमागवा ना काम करत रहन है, करवा देही बियाह कौनो करम के यहाँ नहीं। जा बहिनी, तोहरे घरे के बात अलग रहा था, निराली है एकदम। चली भैया चली, हमहू बहुत काम है, करवा चौथ के जाता है सामानो खरीदे, चलते यहाँ बहिनी। हाँ बहिनी जा, आई जावा करा तनिक हमरो जीवान हो जाए तोसी बात होत कई के। ठीक है, ठीक है। अब बहिनी का बिटिवन का एको लिया के ना आया है का? कह देवा करा एक एक जनी रहवा करे, साल भरे में तोहरो अकेलापन दूर हुई जाए। अब बहिनी जाती जानती नहीं हा तू, हमरे बेटवा ओटवा ना यहाँ, चार ठी बिटिया बिटिया हैं, लेकिन हमहू सकूने में रही हो, दुई रोटी बना ली थी अपने बुढ़ऊ खाती, अपने खाती खाई थी आराम से मजे से, कौनो चीज की चिंता ना आया है। नहीं तो आई जाती कबो कभार बिटियो आई जाती, जुआन रहत है। हाँ, बेटवा सेटवा रहत है, तोरे खिए देखत है कितना बवाल मचा है। ये तो सही है कहती है बहिनी। चला ठीक है, जा तू, नहीं तो बुढ़ऊ हेरे लगी हैं तो वहीं तू परेशान हो जाबू। हाँ, ही बरत कहते बहिनी, चलता ही फिर आओ कबो। हाँ, हाँ, जा। जाने भैया, अरे ये हमरे गाँव के सहेली अही। अरे ये हमरे गाँव में रहत रही हैं, तो हमार जैसे देखवरिया है, वैसे एनहू देखवरिया ही गाँव में होइहैं। तो नहीं, जब से हम दुइ जनी डोला पर से उतरे अही, तब भै सहेली अही, गाँव में रहे, यहूँ अही। बहुत पुरान दोस्ती है इनसे। इन्हीं से हम जौन हमरे मने में बात रहत है, सब बताई थी, और केहू से बताए ना पाई।